जय भोलेनाथ की, जय भोलेनाथ की। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। अरे, लागत है कि जोगी आए हैं द्वारा पे, यहाँ सारंगी बजावत हैं, देखी का हो करत हैं। अरे, ई तो सही जोगी हुए, तो भीख मांगत हैं दादा। जोगी बाबा बैठो, काहे खड़ा हो, बैठ जाओ। बच्चा, भिक्षाम देहि, हमें भिक्षा देउ, हम आउर घर चले, हम बैठब नाय बच्चा, हमें भिक्षाम देहि। बाबा सीताराम। सीताराम, सीताराम, सीताराम बच्चा, सीताराम। अरे हो, देखा, हम तो भुलाए गन बाबा से सीताराम नाई किहन। बाबा सीताराम। सीताराम बच्चा, सीताराम। बच्चा, हमें भिक्षा देउ, हम आउर घर, दूसरे घर चली बच्चा, हमें समय नाय है। ई तो बाबा कहूँ जाने पहचाने घत लागत हैं, जैसे लागत है कि हम कब्बो इन्हें देखे हन। बाबा, कहाँ रहत हव? आपके घर कहाँ है? अरे बच्चा, ई सब काहे पूछत हू? हमार घर तो प्रभु के चरणों में है। प्रभु के चरणों में हम वही सेवा करथन प्रभु के, उन्हीं के चरणों में रहिथन बच्चा। हमार घर कहूँ नाई है। अरे बाबा, जोगी बने हो अब, एसे पहले तो आपके कहूँ घर द्वार रहा होई, आप कहाँ के रहे वाले हो? अरे बच्चा, ई सब काहे पूछत हो? हम तो प्रभु के भजन करित है, प्रभु के चरणों में रहित है बच्चा। हमार वही घर है प्रभु के चरणों में। अरे बाबा, ई तू अतना जवान हट्ठा कट्ठा हो, अई तू भीख मांगत हो। अरे कहूँ नौकरी चाकरी कइ लो, मजूरी मेहनत करो खाओ, कि भीख मांगब आसान है? अरे ललकी, चुप रहो रे, बाबा गुस्साइ जइहैं अब्बे। अरे चुप का हो रही बड़की जिज्जी? मने देखत ही, ये जवान जहील है, कौनो ई तो है नहीं कि बूढ़ पुरनिया है, चली नहीं पावत है। आ सरंगी लेके चल दिहिन ही मांगे, जोगी के भेसा धई के। अरे बच्चा, भिक्षा देना हो तो दो, नहीं तो हमारा समय बर्बाद ना करो, हम और कहीं जाई। बच्चा, हमें रोको ना, जाए दियो, भिक्षा देहो। अरे बाबा, नाराज ना हो, हम भिक्षा लाइत हन बाबा। पहले आप बैठो, आसन ग्रहण करो बाबा, कुछ पानी पत्र पी लो, भोजन कर लो बाबा, तब यहाँ से जाओ। अरे बड़की जिज्जी, तू पगलाई गई हो का? ऐसा रास्ता चलत मनइन के बैठावत हो, जाइए वैसे। यहाँ देखो बाबा बना है। अरे मांगे खाए वाला सबका आसान है, ढोंग बनाए के चल दिया है मांगे खाए। मजूरी करे तो अब मेहनत लागे, तो मजूरी करे मेहनत लागे, का करे करे जइहैं? मांगे खाए वाला आसान है, दिन भर मांगे, संझा के रे बेच के चढ़ाई लिए दारू मुर्गा, यह बाबा लोगन के काम है। अरे ललकी, चुप रहो, ज्यादा उल्टा सीधा ना बोल। अरे कोई जानत है कि के हुए? ऐसे मंगता फकीर के भेसा में यहाँ भगवानो परीक्षा ले आए जात हैं, तो ये सब ना कहा करो। बच्चा, हम अब जाइत है, आप लोग आपके घर का हमें भिक्षा नाई चाही। जहाँ हमार मान सम्मान ना हो, वहाँ का हमें भिक्षा नाई चाही। बच्चा, हम जाइत है यहाँ से, आपके दरबार से। अरे नाही जोगी बाबा, ऐसे कहाँ चले जाबो? हमरे दरबार से कोई खाली हाथ नाई गवा है बाबा। आप बैठो, आसन ग्रहण करो, तब फिर यहाँ से जाओ। हम भिक्षा लेके आए थन बाबा। बच्चा, ये आपके जो पीछे खड़ी हैं, ये आपके कौन हैं? ये बहुत उल्टा सीधा हमें बोलती हैं, जब से आई हैं, जब से बहुत उल्टा सीधा बोल रही हैं। अरे बाबा, ई हमार देवरानी हुए, एकरे मुँहे न लगो, बड़ी टियड़ ही, सबसे झगड़वे करा करत ही बाबा। एकरे तरफ से हम माफी मांगित है बाबा, एकरे खत्ती नाराज ना हो। अरे बाबा, जब तू जोगी बना हो तो पहले बताओ तोहार घर कहाँ है? पहले घर बताओ तो भिक्षा मिली। अरे बच्चा, बहता पानी रमता जोगी, जोगी के कहीं घर नहीं है बच्चा, बहता पानी है ये जोगी, जहाँ पानी बह जाए वहीं है ये हमारा घर। हम तो अपने प्रभु के चरणों में रहते हैं, वो प्रभु के चरणों में हमारा सब कुछ है बच्चा, बस हमारे प्रभु हैं तो हमारा सब कुछ है। महाराज जी, ल्यो पानी पी ल्यो, अब बैठो, आराम करो, फिर आप जाओ। अरे बड़की जिज्जी, तू पगलान तो ना आई हो का? अपने गिलासों में लेके आई हो पानी दिए ने? के जानी कौन जात है, के जानी कोरी होय कि चमार होय, लाई ही अपने गिलासों में है पानी दिए। पियो। अरे बच्चा, हमरे प्यास नहीं है, हम पानी नाहीं पियब बच्चा, पानी ले जाओ। बस हमें भिक्षा दो, थोड़ा सा मुझे भिक्षा दो, हम अब जा रहे हैं, हमें बहुत टाइम हो गए बच्चा, हमारा समय बर्बाद ना करो बच्चा, हमें अभी गुरु के शरणों में जाना है बेटा, हमारा समय ना बर्बाद करो। बहिनी, का देई महाराज कहिया, आज तो हमरे घरे कुछ है ही नाय है दिए कत्ती। का देई, एक तो हमरे देवरनियो यहीं खड़ी ही, नहीं तो कुछ सोना चानी रुपया पैसा लाई दे दीत महाराज जी का, लेकिन हमार देवरनियो खड़ी ही यहीं, तो ये तो कुछ दिए न दिहैं, चुगली खइहैं तुरंते बूढ़ा समरे। अब बताओ हम का करी, यह पानी निछाने लायन ना तो महाराज जी पीतो नाई हैं। अब बताओ हम का करी, ये देवरानी हमरे उल्टा सीधा बोला करत ही, तब का करी? अपने दरवाजा पर अगर कोई आवे तो उन्हें खाली हाथ लौटे नाई देक चाही। आज हम बहुत मजबूर हन, हम का दे दी? हमार बूढ़ा तो कुल घर मा ताला लगाई गई ही। अब हम सब बाहरे रहन, अब हम बताओ महाराज जी का का दे दी भिक्षा मइहाँ माता जी? अब हम का करी, बहुत परेशान हन। अरे बच्चा, काहे इतना क्रोधित होइ गई? भिक्षा अगर आपका नाई देक है तो हम अब जाई दूसरे घर। हमें अभी प्रभु के शरणों में जाना है बच्चा, हमें देर ना करो। हे बाबा, हमें माफ करो, हम आपका चरणों में आपसे सिर झुकाइत हन बाबा। हमरे घर मा आज कुछ ना है आपका दे गई हैं। हमार सास घर मा ताला लगाए के गई ही बाजार। अब हम आपका काव दी? एक खाली पानी हम आप के लिए लाए सकेन, वो आप नाई स्वीकार किहो। और हमें क्षमा करो बाबा, हम अब कुछ नहीं दे सकित हन आपका। ये हमार देवरानी खड़ी ही, अगर ये ना होती तो कुछ हम जौन पहिरे रहन, वो में से जेवर गहना आपका दे सकत रहन, लेकिन अब ये खड़ी ही, इनके सामने हम वो नहीं दे सकित हन बाबा, हमें माफ करो, आप जाओ कहीं और। सदा सुखी रहो बच्चा, मांग कोख से भरी रहो बच्चा। आपके स्वभाव से हमें बहुत प्रसन्न हन। जाओ, आप खुशी रहो बच्चा, दूधो नहाओ पूतो फलो बच्चा। हमें खुशी है, बहुत खुशी। आपके जैसे हमें मनुष्य मिल गया, बहुत खुशी है, धन्य हो गए, धन्य। अरे बहता पानी रमता जोगी, जोगी का कोई ठिकाना नहीं है। कहाँ रात बीते, कहाँ दिन बीते, ये खुद ही को पता नहीं है, ये खुद ही को पता नहीं है। ये सब तो प्रभु का कमाल है। जिस दरबार में मैं जाता हूँ, उस दरबार में मुझे कोई भिक्षा नहीं देता, नहीं देता। अब क्या करें हम, अब क्या करें हम? ए प्रभु, तुम हमारा कैसा परीक्षा ले रहे हो? आज हम सुबह से जितना दरबार गए हैं, उतना दरबार में मुझे कुछ नहीं मिला भिक्षा। प्रभु, अब हमें अपने शरणों में स्वीकार करो। बताओ, आज हमरे मुहारा से जोगी बाबा वैसे लौटा जात हैं, हम कुछ नाय दे पाएन दान दक्षिणा। बताओ, अब हम का करी? हमें बहुत पश्चाताप होत है। महाराज जी वैसे लौटा जात हैं। बहुत नीक है, जौन जोगी बाबा आज कुछ पाइन नाय हमरे घरे, बहुत नीक है। यहाँ दिया को हट्ठा कट्ठा जवान जहील हैं, आए हैं भीख मांगे। ये देवरनियो नहीं के उल्टा सीधा जोगी बाबा के हैं बोल बोल के भगाई दीन, कुछ भिक्षा तक नहीं दिए दीन। बताओ, घर मा ताला लगा रहा। अरे अब हम का करी, कुछ रुपयो पैसा नाय लेहा रहन कि चुप्पे दे दी। सोचन रहा कि टोला मोहल्ला में कोई से कर्जा लेके दे देवे, तो ये हमरे देवरानी पीछे खड़ी रह गई, हटी नाय कि लाओ भिक्षा दे दी। अब बताओ हम का करी, जोगी बाबा चला गए वैसे बिना भिक्षा के चला गए। अतना बड़ा महल बेकार है जो कोई भिखारी भीख ना पावे तो। अरे मोटकी, लाव रे खनवा खाई, बड़ा तेज भूख लाग है। अरे कौन खनवा दे दी? तोहार महतारी तो कुल घर मा ताला लगाए गई ही। बताओ, एको घर खोल नाई गई ही, गई ही बाजार शॉपिंग करे, सब घर मा ताला लगाए गई ही। अरे कोई भिखारी आवे तो भिक्षा फकीर का तनी भर मुठा भीख दिए के नाई छोड़ गई ही, सब ताला लगाए गई ही। यही बहरे बैठी हन, तुहें खाना कहाँ से दे दी हम? अरे बड़े जनी, एक ठो जोगी आए रहा, अरे हट्ठा कट्ठा जवाने है मोटकन। अउ वका बड़की जिज्जी अतना वका ऊपर प्रसन्नता किहिन कि काव कही, वका भिच्छा दिए खती परेशान रही। ई कहो हम हटेन ना ठैं से, नहीं पता नहीं का लाए का दई देती। ई कहो घरा में है बूढ़ा ताला लगाए गई तो नाई पाइन दिए कहीं, लेकिन पानी वानी दिए कि लियो पी लियो। बताओ, अपने गिलासा में लेके आ रही पानी दिए। अरे कवन भिखारी आवा रहा रे मोटकी, ते पानी वानी लेके आइस रहा, तोरे नैहरे के कोई रहा का? अरे चमेलिया के बाबू, नैहरन के बात नाई है। एक भिच्छा फकीर चाहे जे आवे तो मुहारा पे है वैसे नाई लौटारा जात है, भिच्छा फकीर का भीख दिया जात है। चमेलिया के बाबू, आज हमें बहुत तकलीफ भवा, हमरे मुहारा से जोगी लौट गए। देखो जोगी के भेष में पता नहीं के आए रहा, क्या ने भगवाने हमार परीक्षा लिए आए हुए, पता नहीं के आवा रहा, वैसे लौट गए, एक मुठा भिच्छा नाई पाइन, हमें बहुत तकलीफ है चमेलिया के बाबू। हाँ मोटकी, ते सही कहा थिस। अरे भिच्छा फकीर के भेसा में यहाँ भेसा धई के पता नहीं के चला आवे परीक्षा लिए, सही बात है। मुहारा के कोई भी भिखारी आवे तो भीख जरूर दिए के चाही, उनके आप मान नाई तोड़ा जात है, उन्हें मान सम्मान दिया जात है। अरे चमेलिया के बाबू, ई ललकी, अरे ई बहुत उल्टा सीधा बोला किहिस, बोला किहिस, एका हम डांटा किहन नाई मानी, बहुत उल्टा सीधा बोला किहिस। जोगी बाबा नाराज हुए गए, लेकिन हम उनके तरफ से, इनके ललकी तरफ से माफी भी मांगेन। कौनो मेर के जोगी बाबा खुशी मन से चला गए, आशीर्वाद दे के गए हैं, नाराजी से नाई गए हैं, लेकिन भिच्छा नाई दे पाएन कुछ, हमें इसलिए बहुत तकलीफ है। अरे बड़की जिज्जी, जो तोहरे हथवा में रहल सोना चानी या कौनो और चीज रहा तो उठा के दे देती हूँ, लेकिन ये कहा तोहरे हथवा में कुछ बूढ़ा दिहा नाहीं, यही तुहें दिहा नाहीं कौनो चीज। तू बहुत देनी दाता बनी रहती हो, हमेशा देहिन वाला सोचत हो।